होइहैं? अरे देखही करती तो बैठी होइहैं। हाँ, मने देखो, इनका कहा था हमार खाला हमें देखत होइहैं। देखे के मारे प्रोग्राम चलत है तो देखिहैं नहीं। ए सुखे मौसा, जानत हो, हमार खाला जेका चाहत रही ना, ते वोटवन जीत गए। अच्छा, तू केका चाहत रहो मुनमुन? जेका खाला चाहत रही, तेही हमहू चाहत रहन जीत जा। देखो बोलिस झूठ मुनमुन। हाय रे बपई, देखो अम्मा कहा थी कि मुनमुन झूठ बोले, हम झूठ ऊठ नाई बोली थे, जेका खाला कहिए तेका वोट दियब। पक्का चेला लागत है। अरे जीजी, नाई जनती, नेहा रिजवी डुमरियागंज तहसील से, जिला सिद्धार्थनगर का हुए। इनका यप्पी एक्कै दिना में पूरा बिडौआ हमरे लोग का देखि डारी। पूरा है हो? हाँ हो, हमहू जानी थे रिंकी रिजवी। ए, तब तो सबसे बड़ी फैन वनही है। हाँ बाऊ, एक्कै दिन पूरा बिडौआ देख डारे रही तो सबसे बड़ी fan HD cartoon movie channel के वनही है। अरे, अरे ए भैया, धकाधक जितना पुरान वीडियो हो कुल पर कमेंट करी एक्कै दिना में, तो नेहा रिजवी बहिनी लिखे रही। अब हमरे लोग गेस लगाई लिहन कि सही बात है कि पूरा बिडौआ एक्कै दिन में देख डारी, वही कमेंटवा से पकड़ा गए। हमरे खाला कप्पी हुए। ए भैया, शुरू करो अंताक्षरी। चलो, आज मुनमुन के गाना से अंताक्षरी की शुरुआत होइ जा, काहे से ढेर दिन के बाद अब की अंताक्षरी प्रोग्राम आ है। बात झकझोर करे फूल चोर, कला लागल हुम्मा से, हरे हुम्मा से। हे देवरा मरले बा पैना से, मंगली जो चुम्मा ता। बढ़िया प्रोडक्ट है भोजपुरी जाने वाला। हाँ, ये अंट संट कुल सीखत है भैया गौवा में है, बिहावा हम बाजी जात है सबके ना। ए, चल ताड़ू कार में, सूट सलवार में हो। ओढ़निया, ओढ़निया ऐसे उड़ैबू तो, हे कत्ले आम होई जाई, हे चक्का जाम होई जाई। एकर खाला का कहिया हो? कुछ नाई कहिया, बड़ा होई जाब तब ई कुल गाना नाई गाइब। मैं बड़ा होई के अच्छा लड़िका बने क है। अरे तो लड़िका तो तू होबे करो, ई कहो कि हमें बड़ा होई के अच्छा मनई बने क है। लड़िका तो होबे करो, फिर बड़ा होई के लड़िके बनबो। जौने कहि दिया मुनमुन। चलो हो, शुरू करो अंताक्षरी। हे सुखे भैया, अच्छर बोले वाला राख्यो। हाँ हो सुखे भैया, हऊ मेरवा ना राख्यो भैया, कि जौन गनवा गाओ तो जौन अंतिम में अच्छरवा परत हो, ये अच्छरवा से गावे के परत हो, वह मेरा ना राखो। ऐसे तू ही अच्छर बोल दियो, हमरे लोग गाई दी, ई नीक रहत है। हाँ, हाँ, चलो, जैसे कहबू तैसे होई, कम से कम गनवा तो सुने के मिली। चलो, वह किनारे से होई, बड़की भौजी गाओ माँ से। मत पूछ मेरे महबूब सनम, तुम्हें कितना प्यार हम करित है। बस, खाली एक टुक? भैया नाई जानित पूरा तो का करी। हे जीजी, सुल्तानपुर जिला से प्रीति बलहरा से हुए, बलहरा गांव से, इनके शादी है। ये गाना इनके शादी पर की केउ जनी गाई दियो। लाओ हम ही गाई दी। हाँ, गाय दो, गाय दो, एक ठू फ्री में। अहे, और गनो के पैसा लागत है का? अरे, ऐसे कहि दिहन मर्दे। मुबारक हो तुमको ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। हे भैया, अब की हम गाय दी नहीं भुलाए जाब। अच्छा, गाय दो, गाय दो, जब भुलाए वाली बात है। हे हमर यार दिलदार बड़ा सुन्नर, हम दई दी सारा प्यार उका। ई तो बाऊ आज बहुत थोरे थोर गावत ही हो इनके लोग। अरे ना याद रहत है, का करन। चलो ललका भौजी, तहार नंबर। धा से गाय दो, धा से। हे धीरे धीरे प्यार का बढ़ावे के है, हद से गुजरी जाए के है। हे हम बस तुहसे दिल लगावे के है, हद से गुजरी जाए के है। हे कैसन जिंदगी होई, हर तरफ खुशी होई, इतना प्यार दियब तुहे, ऐ मेरे सनम, हम बस तुहसे दिल लगावे के है, हद से गुजरी जाए के है। बहुत बढ़िया ललका भौजी, बहुत बढ़िया गायु सही। हाँ, एक टोक सबसे ज्यादा गाई। हे जीजी, कुछ जने का यही हफ्ता में बर्थडे रहा है, आपन बताए रहे कि बर्थडे में नाम लइ लिहो। बोली दियो तब गाओ गाना बाद में। शाहिद भाईजान जिला बस्ती से हैं, 22 मार्च का इनका बर्थडे रहा। भैया माफी दिहो, वीडियो नाई बनी पाए रहा तो आज नाम लइ लीत है। 26 मार्च का नाजिया खान के बर्थडे रहा, अयोध्या फैजाबाद के रहे वाली हुआ, अभी कल्हिए रहा तो इनका बर्थडे। और 20 मार्च का जायद चौधरी, इटवा ब्लॉक, डुमरियागंज तहसील, जिला सिद्धार्थनगर से अगया गांव का हुआ। जायद चौधरी भैया, डुमरियागंज तहसील, जिला सिद्धार्थनगर के अगया गांव का हुआ, आप लिखे रहो ब्लॉक इटवा। वीडियो शेयर कइ दिहो, सबका देखाइ दिहो अगया गांव में जायद चौधरी भैया कि हमार नाम लइ गए। हाँ, जन्मदिन मुबारक हो। हाँ भैया, अभी 20 मार्च कहूँ लंबा नाई है, मार्चे चलत है। विभव और सुषमा गोंडा जिला से हुए, इनहू दोनों जने के बर्थडे रहा, दुबे हुए। ई एक हफ्ता के अंदर इतना जने के बर्थडे रहा। 24 मार्च का बब्बी फरहीन और उनके शौहर का नाम है मोहम्मद आफताब, मैरिज एनिवर्सरी रहा दोनों जने का। आप दोनों लोग का शादी के सालगिरह मुबारक हो। अरे तो एक ठो गाना गाय के मुबारकबाद दइ दियो। हे बब्बी फरहीन जैसन आफताब का दिलबर न मिलेगा, एन्हें प्यार से तू राख्यो, ओ एन्हें प्यार से तू राख्यो, ऐसा दिलबर न मिलेगा। हे बब्बी जैसन आफताब का दिलबर न मिलेगा। हाँ बाऊ, हमरे घर झगड़ा उगड़ा ना करियो। बहुत बढ़िया गायु भौजी। अरे बर्थडे वालन के ऊपर गाय दियो। हे मार्च में जेकर जेकर बर्थडे रहा, सब ताली बजा देना। हे भैया जी, जरा कमेंट में बधाई देना। हे भैया जी, कमेंट में बधाई देना। हाँ, जेकर जेकर मार्च में यही हफ्ता में बर्थडे रहा, सब जने कमेंट में उन्हें बधाई दइ दिहो। शाहिद का, नाजिया का, और उन्हें का नाम है, जायद का, और उन्हें नमवा भुलाई गन, सुषमा का, विभव का, सबका बर्थडे का बधाई आप लोग दइ दिहा जाई। कमेंट वाला वीडियो अलग से एक ठो बनी, बहुत जल्दिए बनी। अब टाइम मिलत है यार, अब बनी जरूर। इतना कमेंट करे वाले हैं हमार, सबका नाम बोलब। ये भौजी, एक ठो और गाय दियो, अभी हमार पेट नाई भरा सुनी के। बताई दियो अच्छरवा, गाय दी। चलो भौजी, धा से गाय दियो एक दाई फिर। धीरे धीरे बोल केहू सुन्ना ले, सुन्ना ले केहू सुन्ना ले, हे हमको किसी का डर नहीं, केहू जोर जवानी पर नहीं। धीरे धीरे बोल केहू सुन्ना ले, सुन्ना ले केहू सुन्ना ले। बहुत बढ़िया भौजी लोग, एकदम रगिया एकदम बैठावेलू सब जनी, गनवा भले ना जानो। हे, आज हंसत हो तो चिढ़त नाई ही हो, क्यों जनी कानी काहे? अरे भौजी, ओजी विश्वास होइ गा है कि अच्छा लागत है इनके लोग का। का भैया जोरे बोलो तनी, का कहत हो सब है? अरे कुछ नाई भौजी, इतना बढ़िया गावत हियो। अरे एक ठो दखिनहा गाय दिए। चलो दखिनहा भौजी, ता से गाय दो, ता से। हे तुहे ना देखी तो चैन हमें आवत नहीं है, एक तोहरे सिवा केहू और हमें भावत नहीं है। कहूँ हम प्यार होई तो नहीं गए है कि दिल बेकरार होई तो नहीं गए है। एकदम गायु भौजी, एकदम। हाँ, बहुत बढ़िया गावेलू, तोहरे लोग कमेंट में बड़ाई बहुत होत है। ए झिनकुआ के बप्पा राम दे, एक ठो गाय लेवे दे, बहुत मेहनत से याद करे रहन भला भाई। ए जीजी, तू हरदइया एक गाना ज्यादा गावे के पाए जाली झिनकुआ के बप्पा से कहि के। अरे तो का भा भली भाई, अगले अतवार का तू एक ठो फादिल गाय दिहो। हाँ, हाँ, गाय लेवे दियो आज बड़की भौजी का, अगले अतवार का एक ठो ललका भौजी तू गाय दिहो। काहे बाऊ, एक एक गाना दोनों जनी ज्यादा गई है तो हमहू अतवार का एक ठो ज्यादा गाइब। हाँ, हाँ, गाय लिहो, गाय लिहो। अरे भौजी लोग, हम तो चाहबे करीला गाओ, सझवा भर गौती तो पेट ना भरत हमार, लेकिन का करी। हे सुखे मौसा, एक ठो हमहू गाय लेवे दियो। अच्छा, अच्छा, गाय लिहो ठुमुन मुन तुहू। हे जिज्जी, एक जने माहिर शेख हुए और उनके अब्बू का नाव है सज्जाद शेख, जिला बस्ती से। बहुत बहुत बार कमेंट किहे, बेचारू नाव नाई ले पावत रहन। हाँ, और निशा गुप्ता एक जनी हुए, उनके मोम का नाम है श्रीमती कमला गुप्ता। बहुत वीडियो देखली हमरे लोग को, बराबर कमेंट करैली। बहिनी निशा गुप्ता, देखो मम्मी का नाम लै उठा, और बाकी जे बचा बचा हो सबका नाम लै जाई, एक वीडियो बनी अलग से। गाय दो भौजी। हे सुखे भैया, अच्छर ना बोलियो, यका हम अलग से याद करे रहन, गावे करती आज। अच्छा ठीक है, ठीक है भौजी, गाय दो। अरे जानी था कैसन याद करे होबू। काहे हो, तू रिस ना लगवाओ, जैसन जानी थे तैसन गाइब। हे मर्दे, चुपाई मारो ना, झगड़ा होइ जाई अब। हे तूने ओ रंगीले कैसा जादू किया, पिया पिया बोले मतवाला जिया। हे पास बोलाई के गले से लगाई के, तू ही तो बदल डालो दुनिया। नया है नजारिया, नया है इशारिया, रही ना वो कल वाली दुनिया। हो मेरे साजन कैसनी धड़कन, शोर मचावे लागे तन में। ए जैसे लहराए नदिया का पानी, शोर उठे रे मेरे तन में। मुझ में समा के ये क्या किया, हो रे पिया, हो तूने ओ रंगीले कैसा जादू किया। हे, पिया पिया बोले मतवाला जिया। हे बाऊ, भौजी ओजी क ठू रेडियो खरीद के दइ दियो हो तो और बढ़िया बढ़िया गइहैं। हाँ, एक ठू फ्रिज लइ आई हो, नरक होई गए, तू रेडियो कह दो कि जोने सेल लाई रोज 100 रुपए के, सेल वाल बहुत महंगाई गा है। अरे भैया, वो स्मार्ट बनत देख नाहीं सकत है हम। हे मर्दे, बंद करो अंताक्षरी हो सुखे, तू झगड़ा लगाई देबो लागत है। हे बाऊ, हमार दोष ना दियो, चलो बंद करो, अगले अतवार का अंताक्षरी होई, चलो अपने घरे। देखा, हम एक्को नाहीं गावे पायन। हे भैया, एका नीक बेकार एक ठू गवाई दियो, नाहीं घर रोई। गाय दे मुनमुन, गाय दे, गाय दे लाला। हाँ, ये तो गनवे अच्छा गाता है। ए दुधवा न दियली जवानी में, हेलल हेलाल भैंसिया पानी में, हेलल हेलाल भैंसिया पानी में। चली थे भैया लोग, ट्राई करा करो दिन भर, अब एक वीडियो जुगुर छल्ला वाला परी।